हमार हियाँ सब करम होई रहे बनाए बनाए खवाए खवाए, अपनी पतोहियन का नहीं बुलाए रही कि मइकन से बुलाए लिए तो हमहू पंचे छुट्टी पाई। का भा बिटिया रे? ए अम्मा, हम कहित रहन कि बड़की भौजी, छोटकी भौजी, मंझली भौजी, उनका बुलाए लिया सनिन्ना तो होई गई, अपने अपने नैहरन से चली आवत जाए। हाँ, तोर भैया बनवरिया कहत रहा कि जौन है कि अइहें मोटकी आज आई, अपना संझली मंझली उनका तो नहीं जानी थे, मोटकी आज आई जाई अपने नैहरे से। आ जाए तो फिर तुम्हरे पंचन के विदाई करवावत जाई अपन, जा ससुरेन कहिया, रक्षाबंधन तो होई नहीं गई अब। ई नहीं कि जन्माष्टमी ले बैठाए के खवाए दिए। हमारी महतारी इतना करास करत जैसे रहाई खातिन। अबई तक का बनाए बनाए खवाए रहन जब से सनिन्नन से आएन है, हैं? अब भौजाई लोग आई जइहें तो उन्हन के हाथे का बनावत आखिर खाए ले दो चार रोज। का होइगा बिटिया, दमाद बाबू से बात वात भय कही अइहें या नहीं? ए अम्मा, टकलुआ के बप्पा तो कहत रहा कि अउबा या नहीं, तो हम कहा कि अब दो चार रोज और रुक जाए दिए, तो बे भौजी लोग आई जाए नहीं, अम्मा का तकलीफ परी फिर खाना रोटी दाना बनावे में। नाही आई जइहें तोहरी भौजी लोग तो हमका कौन दिक्कत परी, आज आइन जाए मोटकी तो तोहरी पंचन के विदाई करावा जाए फिर। या महतारी हमरे पंचन के ससुरे के पाछे परी रहत है। अरे बिटिया आहिन एक्को दई मुँह से नहीं बोलत कि दो चार रोज और रुकी लिहा, अबे भौजाई लोग आई हैं तो। ई खुदई जब हमका पंचन के पठवे के पीछे परी रहत, त भौजाई काहे ना पीछे पठवे के परई? दीदी रे। का आय अम्मा कहती? अम्मा त हमरे पंचन के पाछे परी ससुरे पठवे के दोनों जनिन के। कहती रही कि मोटकी भौजी आज आई जाई त तोहरी पंचन की विदाई करवावा जाए। दीदी रे, जब तक भौजाई लोग आवा, वही के पहिले पहिले नेग चार मांग लीन जाए रक्षाबंधनवा का। अबे ले दिहिन नहीं ना। हाँ त नहीं का, कोशिश करो मांगो ना। चल अच्छा बोली थे। का है दोनों बहिनी काना फुसकी लगाया है? अम्मा रे, चमेलिया कुछ कहा था? कही दे। खुदे नहीं कही दिया था। का है बिटिया होरी? अम्मा रे, कही तो रहन कि रक्षाबंधनवा होई गे हैं। अबे ले कुछ हमका पंचन का नेग चार नहीं दिया सनिन्नन के आर। सास वास पूछी तो का बताऊ भाई, कुछ आखिर लाए वाए के रख लेती तो फिर हमहू पंचे अपन विदाई लईता। ये हमारी बिटिया बच्ची बड़ी नीकी है, देख लिहा, नेग चार मने मांग मांग लई जइहैं। अरे जौन हमारी श्रद्धा से जुरी जुहाई वह दई दिया। अब का सोचत ही अम्मा री? कही तो रहन बिटिया कि अपना आसा तो कुछ ज्यादा लई दई पावा नहीं ना है, पैसा कौड़ी तोहरे भैया लगौबे नहीं भाई अब की। जौन है नहाते तो 500-500 रुपया दुई जन का दई दिया बे, अपना लई लिहा अपना 500-500 वाली साड़ी, अपन खरीद लिहा अपने मन की मार्केट में। का कहत रहे बहिनीवा तू, 500-500 रुपया ली दिया है? या हमार महतारी काटे लाग गई। हम तो ज्यादा के उम्मीद लगाए रहे, अब बता भला 500-500 रुपया ली दिया है। अरे सुनारे के दुकाने से जाती कुछ झुमकी उमकी गढ़वाए देती, हर बार आखिर देती गरु गरु। बता 500-500 रुपया ली दई के विदा करई है। अउ का नहीं तो हमारी सास पूछी तो का बतउबे 500 रुपया ली पाए ना। हमारी सास पूछी तो का बतउबे? यहाँ कहिहैं कि देख लिया, तीन तीन भाई बम्बई में, यहाँ दुई दी भाई कमात, एक भाई गाँव में यहाँ करत खात। अब बतावा भला 500-500 रुपया ली दिहिनी, तो फिर का करा जाए? का जानी ससुरी का आया काना फुसकी लगाए हैं। ये हमारी बिटिया बढ़िया तरीज का लीला करती। मानब तो ना 500 रुपया ली में, हमका कौनो चीज बत्ता चाहिए, कह दिया बे झुमकी गढ़वाए के दियो, नहीं ना ज्यादा भारी तो हल्की न हल्की टपई गढ़वाए के दियो सोने की। तो कह दे, कह दे, देखो का कहती अम्मा। का जानी बच्ची काना फुसकी करके कौन सु सलाह निखारी। अम्मा री, ई 500-500 रुपया ली में कुछ ना होई। हमरे जौन है कि देवरनिवा केतना केतना लावत है, हमरे जौन अपने अपने माइकन से पावत है नेग चारा। हमारी बेइज्जती होई जाए वही के सामने, हमारी सास सुनाई ताना बाना। तो ई खातिर हमका सोने के टपे बनवाए के दियो नेग चार में रक्षाबंधन का। एक जोड़ी यही का दई दे बनवाए के हलुकी हलुकी टपई सोने की, एक जोड़ी हमका दई दे हलुकी हलुकी। अना हुआ तो सोनार का अपना बनवाए के दई दी, जाना परिचय तो तोहार सोनार आबे करे। आ धीरे धीरे अपन जब भैया पैसा लगइहैं तोरे बैंक अकाउंट में, तो धीरे धीरे निपटावत जाइस। देख है बहिनी लोग, ई हमारी बिटिया अच्छा लूटे के बैठी रहती। वैसे का काम करके बतलात है, जब हम बच्चा कही जन सुन। अरे बिटिया पैसा कौड़ी अब हमरे लगे है ही नहीं तो कहाँ से बनवाए दई? आखिर टपई अपई सोने की तीनों का मिलती हैं। आए जाबे सोनारे की दुकान में तो कुछ तो चाही 10-20 हजार, ऐसन थोड़े पूरा पूरा उधार दे दिया है। हमरे लगे एको रुपया नहीं ना। त्योहार त्योहार भवा है, आए खाना पीना का सब लाग है, खर्चा लाग है, 70 प्रकार का आइटम साइटम बनिए है, सब खरीदारी भई है, तो खर्चा वर्चा नहीं ना हमरे लगे। पतवाहे गई तीन तीन, उनके हाथ में धारा। हम नहीं जानी थे अम्मा, हमार सास केतना ताना बाना सुनावत है, तुम नहीं जानतू। हमार जेठानी अपने अपने नैहरे से लइके भरी भरी के आवत है, अउ का नहीं तो हमार देवरानी लावत है अपने नैहरे से भरी के। हमरे पंचन के बेइज्जती नहीं होत है, यहाँ काहे कि तीन तीन भाई कमात हैं, आ 500-500 रुपया ली। भैया उनसे कह दिया अपन जौन थोड़ा थोड़ा मदद करा, जहाँ 10-10 हजार तीन भैया दे, 30 हजार हो जाइए, 30 हजार जमा करके अपन थोड़ा बहुत अपना जौन लया, फिर धीरे धीरे अदा करे जाए। चलो अच्छा ठीक है, भैया उनसे बात करब। ए अम्मा, का खाए का बनाए लई फिरी? जा, जा, मन हुआ जौन बनाए लिया जाए। दिमाग तो हमार हलाए के धर दिहिन नानी होरी, दांते फरते। ए अम्मा, तोरे मन परसंग का आज बनाई थे, कुम्हड़ा का सब्जी आ पूड़ी। नाई, हमारी खातिन पूड़ी पूड़ा ना बनायो। जौने रोज से सनिन्ना भई, अबे खात, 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 खात पूड़ी पूड़ा, हमार पेट खराब होइगा, जानियो। तो कच्ची रोटी बनायो, अपनी खातिन बनाए लिए पूड़ी पूड़ा। अब मजाल कि डिब्बा में तेल रहि जाए। अब जब तक चुकि ना जाई, जब तक ही वहीं बनावे खाए रहिहैं, जब तक जइहैं ना। चल दीदी रे, बनाए लई चलाई। हाँ, चल रे चमेलिया, चली। देख लिहा बच्ची होरी, देख लिहा, नेग अचार कहि बित मंगती जबरियन, सोने का टपन का फरमाइश होई गए है। अब बतावा भला, इतना लंबा परिवार चलाइत हमहूँ कहाँ से दई दई? बेटवा हमारी कमाई कमाई दिया था, आखिर उन्हन का तो लड़िका बच्चा सबका देखे के परत है। हैं? अब बतावा भला, ई जब तक टपई न लिया है, त हियाँ से हले वाली नहीं ना। अब काव करी, काव ना करी हम? ई बनवरी बा आवे त फिर बातचीत करी, अपन 10-10 हजार सबन से मांगी। सासू अम्मा। लिया, मोटकी आई निगबा, हम यादिन करित रहन, बनवरीवा बताइस रहे कि आज मोटकी आई। कई के साथे आई? भैया आवा, नहर पल्ले छोड़ी गवा। अरे तो घरे बोलाए लेती, चाह पानी कराई देती सुबेरे सुबेरे। हाँ अम्मा, उन्हन कहिया भैया कहिया अपन जाए के रहा कामे पहिया, छाड़ के लौटी गए। हम कहन जाई भैया, अपन जौन है कि चारा पानी करे का, 3-3 रोज से हिये परी है न भैंसीवन कहिया सब। हमारी नंदा है चंपा चमेली बच्ची होरी देखती हुई काव काव करी है आखिर, तो ये खातिर हम चली आवा। हाँ, हाँ, बढ़िया करे, ठीक है करे। अब चली आवत गई, अब नंदन का विदाई विदाई इन्हन के सबके करावे का परी आखिर। अरे मंझली आए गे सबेरन सबेरे। का करी त बड़कई जिज्जी ना आए जाई त। अब जौने रोज से गए हमहिन का बनावे करे खाए के परत, खवावे के परत घर भरियन का। भतीजवा हैं सब, भैया हैं, अम्मा हैं, बप्पा हैं। काहे भौजी नहीं आई रहे का रक्षाबंधन करके? कहाँ आई बड़कई जिज्जी, हमका जब से जानी गए वा खसा के लीस त उबई नहीं बे, कहत नंदरानी तो हइये हैं, हमहूँ अपने नैहरे में रह लई। त हम कहन चली बच्ची, हियाँ करे खवावे के परत है तने जनगरेन का, बहुत जनगर लंबा परिवार हमरे नैहरे के, भागी आवा। चलो, दुई दुई जनी आए गई, अब छोटकई रही गई हैं। वहू आई जाती, फोन फान करके देख लेतू, त तुमहू चंपा चमेली हुनके इनके सबके विदाई के तैयारी करत जाओ। लिया सासू अम्मा, छोटकी आई गई। चलो बढ़िया, सब जनी आई गई। तो काहे से आई रे छोटकी? टेम्पू से आयन है बुढ़ंचा, अउ काहे से आयन है? चल ठीक है, तोरे मुँह से कबो सासू अम्मा निखरते ही नहीं ना। चलो ठीक, अब आई गई, अपन अपन काम का जिम्मेदारी समझो। अब जौन है कि चंपा चमेली हुनका बच्ची हुनका विदाई करवावत जाओ। सासू अम्मा, काम का करे है अपना चाउर और दिया खोए तो फिर पछोरी के धई दई कहा दे, एक एक बोरिया दुई जन के यहाँ चाउर और दई दिया। हाँ, अब बताओ भाई, काव काव दिया था, जा अपना देखो, जा अंदर खाना वाना भीतरे बनावती हैं, अपना जौन है कह दिया, हमहू पंचे आई गए ना, साथे अपन मिलके बनवाई दियो, नहीं तो दुई तीन जने खाना बनाई है, अपने लड़कन का बनाई है। अब बनाए नहीं तो बनावे दिया, हम पंचे हाजिरी दे दे, कह दे हमहू पंचे आई गए, भौजाई लोगन का हिस्सा खाना बनाई लिया। जल्दी जाई बताई जाए, चलो बड़कई जिज्जी। चलो, सनिन्ना करके सब जने अपने अपने नैहरेन से आई गई हैं। अब बिटियन से कह दे तो हूँ पंचे अपने ससुरे का जा, अपन अपन जिम्मेदारी समझो जाए। आई हाँ बहिनी, ससुरे में रहे ज्यादा ही ठीक रहा था। एक तो इनके ससुरेन से शिकायतें बहुत आती हैं सासन की तरफ से। ये तो काम धंधा बड़ी लापरवाही करती हैं, अपने अपने ससुरे में रहे। आठ आठ लड़िका हैं दुई जन के चंपा चमेली हुनके, पढ़ौती लिखौती अपन अच्छन से रहे, अपन अपन जिम्मेदारी समझे, नैहरे में कहाँ बसर। दीदी रे, अतना कहि दीन गवा, अम्मा कोशिश तो करबई करी टपाई लिए का। अउ का, काहे ना कोशिश करी टपाई लिए का? आखिर हमहू पंचन का नेग अचार चाही तगड़, ऐसन थोड़े होई जात है, रक्षाबंधनवा लइके आवा है, मिठाई सिठाई लइके आवा, खर्चा खराबा करा है। यही बहाने मिल जाई का नहीं दीदी, नहीं ऐसे कहाँ दिए वाली है। चंपा चमेली बच्ची होरी, हमहू पंचे आए गए ना। चला आज नंदन के हाथन का बनावा खाए का मिली त भला। अरे वाह, कद्दू का सब्जी पूड़ी का विचार है जाना बनावे का। हे भगवान, ई सब कहाँ से उतर आई पारी? हम तो सोचे रहे चलो अपना सबका भर का खाना बनाए ले, महतरिया का बनाए ले, अब होई जाई। अब इनका सबन का हिस्सा को बनावे बैठाई। चला हम नहाए धोए आए ना, ला हम बनवाए लई। ई बात तो सही कहे बड़कई भौजी, आए बैठी जाए बनवाए लिए फटाफट कुम्हड़ा उम्हड़ा काटी के सब्जी बनाई दी। आ हमारी पंचन की तई पूड़ी बनाई दीस, अम्मा की तई कच्ची रोटी बनाई दीस खाली बस, और सबकी घर भरन की तई पूड़ी। ए बड़कई जिज्जी, अरे आज मौका मिला नंदरानिन के हाथे का बनावा खाए का। हाँ, तई जौन है बनावे दियो, अब आजे के दिन आई थोड़ा रेस्ट कराओ। चलो फिर ठीक है, बना बच्ची चंपा चमेली बच्ची होरी, वैसे तुम्हरे पंचन के हाथन का बनावा खाए कहीं मिले तो नहीं ना। हम पंचे रही तो हमहिन पंचे बनावा करी, तब बनाए रही तो तुमहिन पंचे बनाए लियो। हाँ बड़कई जिज्जी, सही तो कहती मंझिला। चलो चलो फिर चौर और पछोरी लई, सासू अम्मा कहती रही कि चौर और पछोर लिहे बिदा बिदाई करावे का। हेलो। हाँ बड़की भौजी, नमस्ते। खुश रहा नंदोई जी, बने रहा, नीके रहा। अरे, ई तो हमरे टकलुआ के बप्पा का नंबर हुआ जाना। बड़की भौजी, कहाँ गा टकलुआ का अम्मा? सबेरन से फोन लगाइत है और फोन जौन है मिलत नहीं न वही क्या? हाँ, तो भैया, जौन है कि नंदरानी खाना बनावती हैं। भौजी, बताए दिहा कि आज हम आना आए रहे ना, उनसे दोनों बहिनिन से बताए दिहा, उनहू आए रहे, उनके हस्बैंड, हमहू आए रहे ना। अच्छा, अच्छा, ठीक है भैया। हाँ, सासू अम्मा कहतिन रही बिदाई उदाई तैयारी करवावत जाव। तो चले आ भले हमहू पंचे आ जाए, हम तीनों जनी अपने अपने नैहरन से। तो फिर आए जा भैया। ठीक है भौजी, बताए दिहा, तो बात ना करी। नंदरानी फोन काहे न उठावत नंदोई जी का? फोन नहीं मिलत, कहाँ है? तोहार फोन। उ भौजी हमरे फोन के बैटरी खतम होइ गए, चार्ज हइये नहीं ना, तो कहाँ से लागइ? आ टकलुआ के बाप से कहि दिया ती काल वाल चलाउतइ, नहीं तो दो चार रोज बाद ही चलाउतइ। अबहिन कौन आफत आइ गई है? अब का करी, नंदोई जी कहत आने आए रहे ना, आ लड़कवन के स्कूल तो होइहे ही खातिर आए रहे। परेशान न हो, बिदा बिदाई अपन अच्छे से पंचे करवाई द्याबै। अब अतने दिन दो चार रोज तोहू पंचे अपने नैहरे रहली, हमहू पंचे रहली ना है, तो लड़कवन का काहे पढ़ाई का हर्जा हुए, हमहू पंचे तुम्हरे बारे में अच्छा ही सोचित है। अरे हियाँ से जहाँ ससुरी छुट्टी मिले, आजादी से हम पंचे रही। चल बड़कई जीजी, चौर और पछरवाई लई चले फिरी। खाना को बनाई? नंदरानी, खाना आज तुम पंचे बनाई लिया, काल से हम पंचे बनाउब। दीदी रे, आज आना आए जइहैं अपने पंचन का जौन सोने का टपन का फरमाइश है पूरा ना होई। ऐसे कैसे जौन है आने आए जइहैं तो हम जाबे ना जब तक सोने के टपै ना मिल जइहैं। बड़कई जीजी, आज चंपा चमेली के हाथे का खाए का मिली बढ़िया। हाँ बच्ची, यहाँ नसीब का बात है कि नंदरानी कही कही बनाए के भौजाइन का खवावे, केतना नीक लागत है। चलो चौर पछोई के धर दीन जाए एक एक बोरिया, दुई जन का तो जाबे करिहैं बिदाई में। का करत जातू तू पंचे? सासू अम्मा, चौर पछोरित रहेन। ए बुढ़ंचा, एक एक डेलवा चौर दे दिया, बहुत आ दुई जनिन कहिया, एक एक बोरिया का करिहैं, अपने घर जन्म गरी खाए भर का कुटाए गए। अरे अब एक एक बोरिया तो जाबे करिहैं, हर दई जात है तो बिदा बिदाई में यहाँ कुछ जरूरी बात करे आन ना है। कसा का कही अबे भड़किहैं सब। का है सासू अम्मा? अरे जौन है कि छोटकौना, बड़कौना, मंझलौना, तीन जन से 10-10 हजार रुपया लिए के रहा, बहुत इमरजेंसी है। काहे के सासू अम्मा 10-10 हजार रुपया, कौन इमरजेंसी आई गए? अरे है, थोड़ा काम रहा है। साफ साफ बुढ़ंचा काहे नहीं बताउतू कि बिटियन का कुछ दिया का है? हैं? काहे छुपाउतू है? देखियो बहिनी, ये घुघुट्टा ही बहुत जल्दी जान जात है। हाँ, जानत तो है, फिर का चंदरत है। 10-10 हजार तीनों जन का हिस्सा में आए हैं, 30 हजार रुपया मिल जाए तो अपनी बिटियन कहियाँ जाई, अपन टपे अपन का बयाना दे दे जाए। टपे जब तक न लिया है सोनन की, जब तक ससुरे न जइहैं। का कहे बुढ़ंचा? सोने का टपै लिहैं तोहार बिटिया नेग चार मइहाँ? का रुपल्ली का मिठाई लइके आई रहै? 150-150 रुपल्ली किला वाली, वहाँ लड्डू लाके धर दीन, राखी बांध दीन, आय? आ लिया है सोने के टपै? हाँ, तो चाहे 150 रुपल्ली वाली लावा, चाहे 200, चाहे 500 रुपल्ली वाली, जौन उनका हक बना तो कहीं है ना। तोरे काहे इतना चिटिक्का लागत है? अपने बेटवन से मांगे है, ई खातिर न बतावे खाली। तुमसे पंचन से हुआँ कौनो परमिशन थोड़े लिए आना है। वाह बुढ़ंचा, हमरे पंचन के लड़िका बच्चा तो है नहीं ना, हमरे पंचन के तो कौनो काम धंधा है नहीं, तो उन 10-10 हजार रुपया दे दिया बनिया के चार खातिन। अब तुम पंचे अपने अपने नैहरन से ना पाओ, तब का करे हम अपनी बिटिया ना का ना दई? ए बुढ़ंचा, हमरे पंचन के नैहरे वालन का तो कहियो ना, जौन नेग चार बनत जुरत जुहावत दियात जात ही, एक एक साड़ी पायन, 500-500 रुपया पायन, अउ का चाही? हाँ, तो तुम्हरे पंचन के नैहरे वालन के तनी ना औकाती है ना, तब का हुआँ पावत जइहौ? हमरे पंचन के बिटियन का एक एक साड़ी थ्वारे दे दिया भाई, इज्जत बेइज्जती कुछ उनके ससुरे में है, तो टपे बनवाए के दियाब। मुदा सासू अम्मा, अबहिने तो देखत त्योहार रहा है, हमहू पंचे जौन है तना तना खर्चा भवा है, तनी जल्दी पैसा कौड़ी कहाँ घर मा? अबहिन टेबुल नए वाले खेते में लगवाया है, वही मा सब जने दियत गए 15-15 हजार रुपया। अबहिन इतनी जल्दी कहाँ से पैसा जुरी? हम नहीं जानित कुछ, हम खाली बतावे आना है तुम पंचन से कि ई ना कहो काली का कि हम पंचन के कौनो नॉलेज नहीं, कौनो चीज बताइन नहीं बूढ़ा। ई खातिन बताए दी ना, बाकी अपने बेटवन से कह दिया, चाहे कर्जा काढ़ी काढ़ी, चाहे जहाँ से लाओ। देख लिया, बुढ़ंची पगल आए गई है। आए हमरे मनसवन का बेच दिया, अब बेच के अपनी बिटियन का सब कुराई दिया। देखे तो बड़की दीदी, अब हम ना पछवारब चौर फौर। अब बताओ उनका सोने के टपन का डिमांड है, का करी यहाँ चौर लई जाए के, यहाँ टपई खाई जाए। तीनों जने 10-10 हजार रुपया दिया जा, जौन है चंपा चमेली उनका अपन टपे पर बनवाए दई, कुछ रुपया बाद में अपन धीरे धीरे भरत जाए फिर। अम्मा, हमरे लगे एको रुपया नहीं जेबे मइहाँ। अबहिन टिबुले मइहाँ, अबहिन दीना 15-15 हजार रुपया, अब हमरे लगे नहीं ना। तो भैया, हमरे लगे कहाँ पैसा? अबहिन त्योहारी में जौन रहा खर्चा होई गवा, हमरे लगे पैसा वैसा नहीं ना। बम्बई जाए के किरावा रखे हैं ना बस। हमरे लगे अम्मा नहीं पैसा वैसा। पिंकियो के महतारी के शॉपिंग वापिंग कराए दीना जब से आए ना, अब पैसा कहाँ बचा? अरे तो भैया, पैसा नहीं बचा तो लाए, कर्जा वर्जा काढ़ के लाए आवा अपन। जौन है, अब बिटिवन का डिमांड है, अब नेग चार उनका चाहिए, उनके ससुरे मइहाँ, उनकी देवरानी जेठानी लैले सब नैहरन से होती हैं, तो का ऐसन पठाई दई, हैं, 500-500 रुपल्ली पकड़ाई के? ए बुढ़ंचा, होइहैं उनके जौन देवरानी जेठानी के नैहरे वाले मजबूत होइहैं, तो द्यात होइहैं सब चीज। अब हम पंचन का नहीं ना तनी हैसियत तो जबरदस्ती, जोर जबरदस्ती है। हमहू पंचे तो अपने अपने नैहरे में एक एक साड़ी धोती पान खाली, 500-500 रुपया पान। तुमहू दे दिया, एक एक साड़ी दे दिया, एक एक बोरिया चाउर दे रही, 500-500 रुपया दे दिया, बहुत है इतना नेग चार। अउ का, ठीक तो कहा छोटकी, जौन है, इतना नेग चार कम थोड़े होत है। ए अम्मा, कलुआ के महतारी सही कहत है, एक एक बोरिया चाउर दे दिया, एक एक धोती साड़ी दे दिया, 500-500 रुपया हम तीनों जने दे दिया भाई। अपनी अपनी मेहरियन का कहे में आवत है, महतारी कुछ ना होत है, बहिनी कुछ ना होत है। सासू अम्मा, पाँव लागी। का है यार, बड़ा सीरियस मैटर चल रहा का इनके घर मा? लागत त हमहू कही तना। आवा दमाद बाबू, बैठा आए। जा पानी वानी ले आवत जा, नंदोई आए तोहरे। अउ साले साहेब सब ठीक है? हाँ भैया, सब ठीक है। बैठत जा जीजा लोग, आप लोग पानी वानी पियत जा। का होइगा सासू अम्मा, सब ठीक ठाक है ना घर मा? इतना जौन है कि सीरियस मैटर लागत है। अरे नाही भैया, कौनो सीरियस मैटर वैटर नहीं ना, आवत बैठत जाओ। और बताओ, समधिन अमधिन ठीक है दोनों जनी? हाँ अम्मा, हमारी अम्मा तो ठीक है। अरे चंपा चमेलिया बच्ची होरी, देखा आ गए दोनों जन के पाहुन। तैयार नहीं बेटा कलुआ का महतारी? हमारी, देखो आए गए, तोरे पाहुन आएंगे, तोरे पाहुन आएंगे। तैयार नहीं भई, बड़की भौजी से फोन करके बताई दीना रहे भाई तक का तैयार होइ जाए के चाहत रहा, हमहू का बेर होती है, आए पानी वानी लगावे खेतन मा है, काल सबेरे न उठे का जल्दी। अब के कहिस रहे, के बोलाइस रहे तुमका, हमका जान का नहीं न बाई। यह जब तक टपई न लइ लेई सोने की, जब तक निखरी नहीं यहाँ से। काहे का जाए का नहीं ना, का बात होई गई? और तोय का नहीं जाए करे, आए? हगना पदनवा के अम्मा। अब का करी जाए के, आए? अब हमका निया के चाल जौन हमार पंचन के डिमांड है, मिला नहीं ना सोने के टपई। सोने की टपई? अरे मोरी मैया, ई चंपा चमेली हुन के बेग वेग काहे दून्हा लाई आई छोटकी मझिली होरी? अब सोने के टपई खातिर इतनी लंबी फरमाइश कर दिहा, आए? रक्षाबंधनवा मइहाँ अरे जौन दीन जात स्वेच्छा से वल्लई लीन जात है, आए? इतना महंगा जौन है कि उपहार नेगचार को मांगत है। हमका चाही माने चाही, आ जब तक सोने के टपई मिली है ना, जब तक ई घर से निकल के हम जाब ना। देखो, दिमाग विमाग ना खराब होए तोहार पंचन का, अपने अपने घरे चला, सब लड़िकवन का पढ़ाइन के हर्जा होई रही, चार चार ठन के एडमिशन कराई दीन का, फीस फास दे रहन है, आए? अब फालतू के दिमाग ना खराब करो। अब जौन है कि साले साहेब उन्हन के सबका खर्चा, लड़िका बच्चा वाले हैं, तुमका पंचन का सोने के टपई कहाँ बनवाए के दिया है? इनके कहाँ समझ में आई, जौने चीज का जिद बांध लेती, बांध लेती हैं। सोने का टपई पहिनी है, सकल ना सूरत ही। देखो टकलू का बप्पा, ज्यादा दिमाग ना खराब करो। अच्छा बिटिया होरी, एक काम करो, अब पाहुन होरी आने आए हैं तो आज चली जाओ, और जौन है कि अब बेटवन से पैसा मांगेन तो उन्हन सबके पास पैसा कौड़ी नहीं ना, अब बाद में यहाँ अपन बनवाए के दे दिया भाई, नेगचार तोहार याद ही है। ये अम्मा, हम बताए दीन, जब तक नेगचार मिली ना, जब तक ई घर से हम हलब ना, चाहे महीना भर रहे के पड़े, चाहे 2 महीना रहे के पड़े। देख लिया सासू अम्मा, ई तो तोहार बिटिया अच्छा जिद पकड़ लिहिनी, इनका नहीं देखात है कि लड़िकवन का पढ़ाई का हर्जा होत है। सासू अम्मा, अबहिन हगना पदनवा उनके एडमिशन अच्छे स्कूलन में प्राइवेट में करवाए के आयन है। अब कम से कम 500 रुपया महीना सब लड़िकवन का फीस है, चार चार लड़िकवन का। अब बताओ भला ये चाही ना, उनके लड़िकवन का इंग्लिश मीडियम से स्कूल में यहाँ एडमिशन करावा है, पढ़ाई कितनी हर्जा होई। अब बाद में यहाँ फिर मास्टर हमका चिल्लइहैं कि जौन है कि आप लोग ध्यान नहीं देते हो, लापरवाही करते हो। चाहे पढ़ाई के हगना पदनवा उनके हर्जा हुए और चाहे ना हुए, मने हमका सोने के टपई चाहिए, तबहिने हम जाब। अच्छा ये, बहुत तोहारी पंचन का जिद्दी होई गए। ई देखा थैला लाइन तोहारी पंचन के बेग, आपन आपन बेग पकड़ो, हम 2-2 किलो चाउर धई दीन नेगचार में, आ चुप्पे खसक लिया अपने अपने ससुरिया। देख ले रे अम्मा, ई का कहत भौजी? सही तो कहा तोहारी भौजी, बढ़िया करे छोटकी भौजी, दे दियन के पंचन के बेग लइके चलाई। अम्मा रे, हम बताए दीन हम जाब ना। ए बिटिया होरी, अब्बे पैसा वैसो नहीं ना, अब्बे चली जा तू, बाद में यहाँ तुम्हारे पंचन के टपई हम बनवाए देइत। अच्छा अम्मा, बाद का कौन भरोसा है? नेगचार जौन वही लग्गा मिल जात है, मिल जात है, बाद में के जानत के नहीं जानत है, बाद में तो सब भुलाई बिसरी जात ही। जा भैया, ई पंचन के बेग थमाए दीन, नंदोई जी लइके जात जा। ना जाब, का कर लिया हो? ई हमारा घर हुआ है, और जब तक सोने के टपई ना भैया होरी बनवाए दिया है, ई घर से हलब ना, चाहे हमारे बेटवन का हर्जा हुए पढ़ाई के स्कूले का। देखा तो देख लिया अपनी बिटियन का सासू अम्मा, कैसा जिद्दिन तोहरी बिटिया है, हैं? अपने लड़िकन का भविष्य के साथे खिलवाड़ कर रही, अपनी सोने के टपई के सामने, हैं? इनका नहीं देखाता कि प्राइवेट स्कूलन में एडमिशन करावा गवा है। अब देख लिया, इनका सोने के टपई ज्यादा जरूरी, नेगचार ज्यादा जरूरी, लड़िकवन का भविष्य नहीं जरूरी इनका। अब एक महीना तक का साले साहेब और व्यवस्था न कर पइहैं पैसा कौड़िन के, तो का इहाँ बैठी रही हो तुम, आए? लड़िकन का लिहै? हाँ तो का बा, बैठी रहा भाई। बता भला कैसा जिद्दी नहीं है, देख लिया सासू अम्मा तोहरी बिटियन का कलाकारी। अरे भैया का करी, इनसे तो हम खुदे परेशान होई जाए ससुरिन से। अच्छा बिटिया, हम वादा करी थे, तू पंचे जात जा, हम टपई बनवाए दिया बा, कही तो है। अब चली हो कि ना चली हो? जाब ना जब तक टपई ना मिल जाई है, चाहे हमारे लड़िकवन का चाहे जितनी हर्जा हुई। अरे इतना महंगा स्कूल में यहाँ एडमिशन कराइन है इंग्लिश मीडियम से, लड़िकवन का हर्जा ना हुआ, नहीं मास्टर हल्ला करिहैं तोहू पंचन का। वैसे नानी उनसे थोड़े मतलब है, इनका सोने के टपई जरूर चाहिए, खाए का है सोने के टपई। हमका पंचन का तक बुढ़ंचा एक धोती लइके न दिया है, इनका सोने के टपई लइके दिए जाओ, अपने अपने मनसवन से कह दे 10,000 रुपया दिए जल्दी से। हाँ तो का भा, भैया का राखी बांधा है, नेगचार का हिस्सा हमार पंचन मांगे के फरज आए। का फरज आए, का ना, वो तो हम पंचे जनते ही नहीं। हमहू पंचे अपने अपने नैहरे गए, तो नहीं भी तो मांगा नहीं ना। तो तुम ना मांगा तो केउ का करे? अच्छा सासू अम्मा, एक बात बता, अपनी बिटियन का पठइहौ कि ना पठइहौ? अब का करी पाहुन, कौनी तना पठाई, जबरियन पठाई, कही तो है जाओ, जाती नहीं तो का करी। ए नंदोई जी, ऐसे ना जाइए, इनका पकड़ के ठर्रा ठर्रा इनका लइ लइ जाओ। अरे भैया, सही में न ठर्रा ठर्रा लइके जाए जाए। सासू अम्मा, वहाँ अब हथकंडे अपनावे के परी, छोटकी भौजाई एकदम सही सलाह दियात है। देख लेबे अम्मा। नंदोई जी, तुम थैला का चिंता ना करे, बैग तो हम पकड़ाई दिया, अब इनका लइके गाड़ी बैठा चले। अम्मा देख ले रे। अब अम्मा का देखे, उनका हक है, वो पति आई हैं। ले जा नंदोई जी। चल छोड़ यार, तो लइके जा। बैठ लियो। अरे वाह, नंदोई जी दमदार निखारी है। चल रे छोटकी मंझली, इनका थैला दे आए उठाए के, इन दोनों जनन के बैग दे आए चले। आए बड़ी सोने के टपाई लिए। वैसे सासू अम्मा ठीक है त भवा, अब इन्हें पैसा नहीं न हमरे पंचन के मनसवन के लगे, आ बाद में यहाँ अपन जाऊँ सोचे समझे दे दिया। मुदा सासू अम्मा चौर और पछोर के रखी दीने रहे, वो रह गए नेग चार खातिन।